तो गन्ना बेच के चुम्मा लेहब हम बैसाख में, देबू चाही 1 लाख में। पता न कौन मादरचोद रोग लगवा बा भोसड़ी वाला, पूरा पेड़वा ही सा झुरान जात बाटे। चली त आज उनसे दवाई लिया के छिड़की दवाई फिर से, मारे न मादरचोद किरवा। माफी आता। चली नाई दी दवाई दी, पूरा भोसड़ी वाले गन्ना में गांड मार दे हैं किरवा सारे। एक लोटा पानी, पानी दे, बहुत प्यास लगी बा। ए, कसो? तनी एक लोटा पानी लेते आवा। आई गए हो, रुका रहा। हाँ, जल्दी लेके आवा, बहुत प्यास लगी बा। ए, का देखा बुजरिया के सारे के, का बताई सार, रात दिन खटिया पे ही पटियान बाटे हुआँ। पानी लगा बाटे, ओका घार ओर काटे नहीं सारे के, तो और बताई थे। सारऊ के, का बे, भोसड़ी के सारे, का करत है तैं हियाँ? हैं? बैठा है, अउ का करत है? बैठा है, रात दिन चूल्हा में हुआँ मटियारे में पानी लगा बा, ओकर घार ओर काटे के बा। के करे बताऊ काम? हाँ? अच्छा, जात है, रुक जा, काट दे, जा, पानी तुरंते जा, सार गाड़ी जाऊँ, लाठी मारा बा भाई, पानी पियाओ। जे चलत बाटे मटियारे घरवा पानी पी ले है। सारा उहा रात दिन मेहरी पाई के घुसा आया। तोहार भलवा भाई। आ बुढ़ौती में बहुत परेशानी बा। कहाँ गन बाबू एकर पापा? अरे पतोहू, उ गवा पार पानी लगावई बैठा हो। पानी लेके आए रहे, मंगाए रहे। अरे पानी लिए मंगाए रहू, लियाई हऊ ते दा हमहिन पीने। तहारे हथवा के आ का बताई। आज बहुत चौचक लागत हऊ, आज बहुत रेंट पेंट हऊ। नहीं। अरे पे बैठा हो। अरे बाबू, तहरे लाज नहीं लागत यार। अरे लाज का हो? सब समझत हो, पूरा पेंसिल के पैसा हमार खतम कइ दू, अब कैसन लाज लाग। आज बहुत सजी बजी हऊ, कतहू जात हऊ का? जात नहीं रहे, नहीं पानी मंगाए रहेन, लेके आवत रहे। चला ठीक बा, ओकर सारे के भेज दे है, अब एक आध घंटा ना आए, तब से आवा कुछ। अरे भैया बाबू तोहरे। अरे का हाथ हथा आवत हऊ तू? लाज नहीं लागत? लाज का बात, केहू देख ले का? लाज लागे। चला अच्छा, केहू जाने ना पावे। हाँ, अब सही आऊ है मुद्दा पे। का थई, ई बतावा, पेंसिलिया हमार एह चक्कर के आवे के तहका एक ठे झुमका बनवाई दे। बनवा देता तो और अच्छा। उ सार कमात मात हइये नहीं। हाँ, ई तो सही है। जानू? हमरा माई बाप का जने कहाँ बीह देहन। अरे तो हम है के दिक्कत नहीं बा, ओके बाद जौन होए आपन समझू। चला काम चल जाए, तब केहू से बताया ना। अरे ओका तू टेंशन ना ला, हम हई ने। ठीक है, तब जाई हम चारा ना आवे बा। चारा ओरा नहीं, छोड़ा हो, का चारा ओरा रहबू। अरे बप्पा रे, बुढ़ौना देखा त कलुआ के मेहरारू फंसाए बैठा बा। अरे त कलुआ के बहिरे बहिरे ही खेले रहत हवा। हाँ यार, चल चली कलुआ से बताई, बताई। कलुआ से बताओ। चल, एक बुढ़वा के बताई थी हम। सार पूरा भैया पानी मार के पूरा फूल हमार खराब हो गया। ए, देखा हियाँ कल्लू के देखा हो। काय बे? पानी लगाए हैं। इनकर बाबू हो मजा मार। क्यों रे? काय बे, बाबू बोल रहे हैं? का मजा मारते हैं? भैया हो। का है? हाँ, बाबू हुआ ने। हाँ, हाँ। अरे मेहररुआ खैचे हाथ रखे रहे। हट बे भोसड़ी के, झूठ बोले, मार दे तुम्हारे। ए, सटा है ना इसे। ये तो पूछ ले, पूछ ले। अगर छूट नहीं करा तो फरुआ से मार देता उधर, ये समाना। चल दिखाई, चल दिखाई, चल, चल, भोसड़ी के, चल, चल। अगर झूठ नहीं करा, तहा पछे हम एक गांड काट ले, इतना जान लग। झूठ नहीं करे तब ते ना परेशान है, चला दिखाई। जब तक हम है, तू कौनो चीज के टेंशन ना लूहू। जब तक हम जिंदा रहब, तहार पूरा सोलह सिंगार के खर्चा उठावत रहब। राज अनजान जही तो बिगड़ही हमका। अरे ऊ भोसैया वाला सार का जाने, आज तक नहीं जान पाए, तब का जाने। तू टेंशन ना लेवा करा। देखा भैया, देखी ला। विश्वास नहीं मानत रहा, हम तो झूठ कहत रहा। अबे सारे, हम का विश्वास मानी, अंतरा बाबू हमार रहबे नहीं भेल। ई भोसड़ी वाला बुढ़वा सार बुढ़ाई दो पगलान बा गया, चापा पर भाई से। आवा, आवा सारे, आवा। ताई मऊ पछे। हाँ। बहुत चकला। अरे, काहे भाग चलू तू? अरे बाबू, का होत भाई? अबे सारे, तई बिना पानी लगाए चला आए। का भवा बोल? पानी तुम लगावा, का करत तू हियाँ? अबे बे, तई नहीं समझते सारे, अपने पतोहू के नारी के धर्म सिखावत रहे। नारी धर्म सिखावत? भोसड़ी के बुढ़वा मार अबे, सारे फाड़ जबे। का करत रहे तई? ए, रहत, रहत बाबूजी। चुप, हट, हट। तस्वीर रही तो छिनार करे। अबे का करत रहे? बेटवा। अबे बेटवा। हे, करे हो? रहत, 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 हट, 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 हट। अरे, का करते थे रे? का गलती इनका भेज के भेज, मतलब, ये सोची बाबू हमारा औते मन कहा रे, का गंदा काम करते थे? का बाबा? ए, ए, मार सारे फाड़ जावे, दोबारा कर दे, जा, हाँ? ए, बाबा, अरे, गलती होइ गई, मैं तो मार गलती होइ गई। कर दे, जा। हम का? मार सारे। हम का? मार तो सारे। अरे। अरे, हो बाबू, मर जाइए। ए, हट, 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 हट। राज हमका समझावते रहन नहीं। माफ कर दे। हेलो दोस्तों, कैसे हैं भैया आप लोग? आशा है कि आप लोग बढ़िया होई। तो भैया, हमारा वीडियो कैसे लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करी था और कमेंट में जरूर जाके बताई था कि वीडियो कैसे लगा हो भैया। तो अब हम लोग नया नया है, कैसे बुढ़ऊ का करता है? हाँ, ज्यादा जवानी तो अरे, जवानी। हाँ, तो भैया रा, ये एक कॉमेडी तौर बनावा करा, एक सीरियस मत लेही। तो भैया रा, बाय बाय, मिली थे अगली वीडियो में। वीडियो अच्छा लगा तो बिल्कुल धांसू दम शेयर करी दा। Bye bye.